से हम बता दी कि हमरे खाली बहिनी बदे घरे भाग के जातन हमरे, तब सब का कही? अरे तो सड़ुआइनी में आधा हक होला ना। चला घरे, चल। हमरे बहिनी चक्कर में तू परल है। नहीं, न परब, न परब, अब न परब। चला, चला घरे। अइता कहे ना कहीं पिसियायल हथी। चला, चलत त ही, अब कैसे चली? पता नहीं कैसे चलत है, पीछे पीछे का लगल है। चला आज जल्दी जल्दी। सही बात बताई? का? ससुरारी से हम्मा जाए के मन ना करत हो। का? कुछो नहीं, चला। एक बात बताई? हाँ, दुई बात बतावा तू। एक का पहले सुन ले। हाँ, बतावा। वैसे तो ज्यादातर हमार बात सुनबा ना करतू, लेकिन एक सुन ले। हाँ, तो सुनावा एक खे। बात छोटकी बहनिया ना बहुत मस्त लगत है। तू सुनावत रहला, चला, चला घर, तुम बतावत ही। सुना। अब का भा? कुछ दिन और रह ले तू ना। चुप मार के चला घरे। कहो, चला। एक बात बतावा। हाँ। सब अपने जौन हो कि ससुरे से उबियाला, हाँ। तू जौन हो कि अपने नैहरे से उबिया के जात हो। हाँ, तो हम तोसे कब्बो ना उबियाई। चला, आवा। जितना तुम्हें पाठ पढ़ावत है ना, वो हम तोरे संगे रहत रहत पढ़ लेले है। चला। एक हफ्ता और रहतू तो कुल काम हो जात। का? कहत रहे एक एक हफ्ता रह लेतू तो तनी सास ससुर का हमहू सेवा कर ले। ना, तू केहू सेवा जिन करा, चला अपने घरे हमार सेवा करा। चला। और तोरे छोटकी बहनिया के बुखार भी आवत हुए, थोड़ा दवाई ववाई इंजेक्शन भी दे दी। एक बात कह के तू। हाँ। एक बात हमार सुनबू, हमार ना सुनतू, एक बात हमार सुनबू, एक बात हमार सुनबू। कै बात तू कहला? कहाँ सुनत बाऊ? बहिर है यहाँ। हम तो कहती अब्बो से चल चल तू ससुरारी। हम तो तोसे कहते ना कि तुम्हरे संगवा चला, नहीं तो हमारी सनक दे, चला। हम तोरे आवा कैसन पिछियायल है तू। हमार अपने घरे जाए के एकदम मन ना करता। हम सोचे थी ससुरारी में एक हफ्ता औरो रह लेई। सड़ुआइन रहीन, बड़ा नीक लगत रहीन, तोरे चच्चा के लड़कियों रहीन, कुल मिला ना एकदम मन लगल रहल हमार। हाँ, तो चला उहे मनवा घरवा तई लगावा, जितना मनवा तोहार वहीं लगल रहल ना। अच्छा, तब तोहार बहिन नहीं है? हाँ, चला हम मंगाई। कुल धाने के घास फास कुल उपारा ना, कुल देख करब। कितना तोहार मन लगल। चला, चला, अब पिछिया जिन रहा। कहिया बोलैबू तब? पहले पहुँचा घरे, ओकरे बाद बताई। हम तो कहती का घरे पहुँचल जाए, हमने यही रह लेवल जाए। एक हफ्ता का तो बात हो। तू का चाहत है? हम चाहत हिला कि ससुरारी में और एक हफ्ता रहब। रहबा? रहबा? हाँ। रहबा तू? चला, अब बताओ। अब एक बात भी मत उभारा कि एक बात हमार सुना, एक बात हमार सुना। ठीक? एकदम मुंह बंद करे रहे। अच्छे, सुना, मेहरारू से सही कहलो, केहू जीत पाई? केहू न जीत पाई। अच्छा, आवा। हाई बैगवा ले तू, तू जा तू, हमार मन ना लगत हो, हम कुछ दिन यही रह। कहाँ रहबा? सुन, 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 मारा मत। कहाँ रहबा? घरे तो इतना मारा लू, कम से कम रास्ते पैरे में तो छोड़ दे। तो तू रहबा कहाँ? स्टेशन पे सब देखत हुई हो। तो अब ये सबसे हम बता दी कि हमरे खाली बहिनी बदे घरे भाग के जातन हमरे, तब सब का कही? अरे तो सड़ुआइनी में आधा हक होला ना। चला घरे, चला। न जाब हमरे घर में, सब स्टेशन में देखत है। नहीं, तोहरा घरे चलब। अरे अपने घर, हमरे घर में मतलब ससुरे ना। का चाहत है, कहाँ रहबा? हम तो हमरे घरे रहबा, हमरे घरे रहबा, हमरे माई के यहाँ रहबा, हमरे बहिनी चक्कर में तू परल है। नहीं, ना रहबा? न परब, न परब, अब न परब। चला, चला घरे, चला घरे। तो हम बतावत है।